आज मौसम कितना बेईमान है रे, बड़ा बेईमान है आज मौसम। आज मौसम बहुत सुहाना है, आज मैं नाचूंगा, आज मैं नाचूंगा। आज मौसम बहुत सुहाना, तू नाचेगा, काम तेरा बाप करेगा? मोटे सेठ, आज मैं काम नहीं करूंगा, आज मैं नाचूंगा। जो करना है कर लो। साले हरामखोर, काम तो तुझे करना ही पड़ेगा, नहीं करूंगा तो आज मारूंगा तेरे को। मोटे सेठ, चाहे मारो चाहे काटो, आज हम काम नहीं करूंगा तो नहीं करूंगा, आज मैं नाचूंगा। अरे भैया, ये तो सार बहुत जिद्दी है। एसे कौनो काम करावे, कौनो नया आइडिया लगावे, बिना तो साला काम ना करी। चलो देखते हैं अभी। निरहू, अगर आज काम न करबो तो आज तुमका खानो ना मिले। आज तू भूखे रहबो, आज घर से भगाए देब तुमका। मोटे सेठ, चाहे खाना दो या ना दो, आज मैं काम नहीं करूंगा तो नहीं करूंगा, आज मैं नाचूंगा, आज मस्ती करूंगा मैं। लगता है ये हरामखोर आज काम नहीं करेगा, कुछ तो करना ही पड़ेगा मुझे। सुनो निरहू बेटा, आज काम जाओ कइ के आओ और एक शीशी दारू लेकर आऊंगा और पी लेना शाम को। जाकर आज काम कर लो। सुनो मोटे सेठ, निरहू ने एक बार कमिटमेंट कर दिया तो फिर खुद की भी नहीं सुनता। आज मैं काम नहीं करूंगा। अरे बसंती, आइ गयो। निरहुआ के समझाओ, कब्बे नाई परेशान हन, सिफारिश करी तो आइ के जाए के दिया बोए आओ, लेकिन नाई सुनत बाय। तू ही समझाओ तनी भर। सुनो बसंती, इनसे बताए दी मोटे सेठ से कि 1000 रुपया लेबे और एक पैकेट आस्की लेबे, एक शीशी दारू, तब हम जाब, नाई तो नाई जाब खाद वाद बोवे। सुने मोटे सेठ। हाँ, सुनेन बसंती। ठीक है, जो जाए बोए आवे, ले लेहैं आपन 1000 रुपया ले लेहैं, एक पैकेट आस्की ले लेहैं और एक शीशी दारू संझा का दे देबे इन्हें। जाए खदिया बोए के आवे। ठीक है बसंती, धन्यवाद। इतना तेल लगवाइस तब ओकरे बाद में जाए गई हाँ करिस। चलो ठीक है। जाओ निरहू, मिल जाई। सुनो। ठीक है बसंती, तू कहा तू तो जाइत बाय। ठीक है, जाइत बोए के आइत।